तोहरे सब जनी से। यतनी चटुअरी पतोह मिल गई बा हमका कि हमार तो एकदम दिमाग खराब होइ गा बा। रोज बहिनी एक भगोना दूध धरी थी खौलाई का। अब का जानी कौने मौका में आवत है बहिनी और निखार के दूधवा पी लियात है। अब पूछे पर कहत है कि हो तो बिलरिया पी लिहिस। बतावा बहिनी, जरते दूधवा बिलरिया पी ले। यक्कै दिन नाय बहिनी, रोज कै इहै दसा बा। सोचे रहन बहिनी नवरतमा वाले 1.5-2 किलो घिउ बटुअरी लियब। आई हाँ बहिनी, हवमी अगियारी के लगबै करे। अब ओकरे अलावा जब भूखी पियासी रहिहैं सब जनी 9 दिन, तब वहू में लागे अरहरी फरहरी बनावे की ताईं। अब पूजा पाठ में लगबै करत है बहिनी गाय का घिउ। मुला का बताई बहिनी, दूधवा खौलाए के धई के चली जाई थी। अब का जानी कहाँ से लखती रहत है बहिनी, आई के कुल मलइया सहित दूधवा सपारी दियात है। और तब के जतना दूधवा पिए रहत है बहिनी, वही में पानी डाल दियात है, भतार काटी। यही के मारा बहिनी आज बैठ के हम अपने दूध खौलावत है। नीक के खौलाए लियब, खूब नीक के साढ़ी परी जाए, तब लई जाए के उठाए के दरवाजा घर में बंद कई दियब। अब बाहर से मार दियब ताला, तब देखी थी कैसे भतार काटो पिया थी। अरे बहिनी, दूधवा ही नाय, कौनो भी चीजिया घर में खाए वाली धई उठत है ना, तो चोराए चोराए यस खाए लियत है भतार काटी कि एकदम पता ही नाय चलत का होई गए। का जानी कहाँ से बैठी रही भतार काटो, ये जिभ चटुअरी हमरे घरे में आए के परी गई। बस जल्दी जल्दी खौली जाए दूधवा, लई जाए के उतार के धई दी, आँखी न देखाई दिया बाज एक्कौ जनी का। बनवारी क माई, ए बनवारी क माई। यह देखा, इनका तो और एक एक टहल पछरी रहत है। का बाय? अरे हमार चुनौटिया कहाँ धई देहे हायू? आ जरै जाए बहिनी, वनही चुनौटिया मा से चुन लिहन है तिनची के, आ यही अचरवा में बांधे आयन। अरे कहाँ धरे हायू, लावा दिया जल्दी। जाए के बा खेते हमका। ना लीन रहवे, यही कुल फसलिया चौपट कई देइहैं। ये बुढ़ऊ तो और हमरे जीव का काल भवा है, हे नहीं तो। रही जा, आवत हई। अबही दूधवा खौलत नाई ना, जाई दे आई लपक के। हाँ बहिनी, जबले तमकुइया खइहैं ना बुढ़ऊ, तबले ऐसे चिल्लावा करिहैं। जाई दे आई, जाए, छुट्टी पाई हमहू। जबले रहत है बहिनी, तबले एनहू हमरे जीव का सांसत किहे रहत है। घर में तीन तीन ठो पतोह हैं, चार पाँच नातिन हैं, चार पाँच नाती हैं, मुला केहू से ना कहिहैं बहिनी कौनो चीज। हमहिन का परेशान करिहैं बुढ़ऊ। अरे आवत यहाँ बूढ़ा कि नाय? अरे रही जा बुढ़ऊ, आवत है। अरे मोरी मैया, ई दशा देखा। देखत यहाँ बहिनी, चूल्हा पर दूध धई के चली गई है बूढ़ा, अब भपकार के बार देहे हैं। एतना जोर से चूल्हा बरत बा, अब उफनाए जाए कुल दूधवा त बहि न जाए। और तब क्या कहिहैं बहिनी कि दूधवा कैसे कम होई गवा। वैसे बहिनी हमार त ठिकाए गए, दूधवा खूब बढ़िया नीक के गरमाए गा बा, और सढ़ियो परि गा बा खूब मजेदार मोट के। चलत हई बहिनी, एक गिलास दूध निकाल लियब, बढ़िया मस्त मलाई मार के और पी लियब कुल। आ एक गिलास पानी डाल दियब हिमा। अब बूढ़ा पूछिहैं तो कह दियब हम का जानी बूढ़ा, इतना जोर से बारे रहू चूल्हवा, उफनाई के बही गवा होए। हमार तो ठिकाए गे बहिनी। अब ज्यादा पूछताछ करिहैं बहिनी तो कह दियब कवन पता बिलरिया न पी लेहे होए। लावा बहिनी झटपट निखार ली एक गिलास दूध और हाली हाली पी के भाग ली। देखी पहिले बुढ़िया आवत तो नाई ना। नाही बहिनी, बुढ़िया देखाती नाई ना। चली हाली हाली अपन काम तमाम कर ली, हियाँ से खसक ली। लिया बहिनी, एक गिलास दूध निकाल लिहन बढ़िया मस्त मलाई मार के। अब हाली से पी के बहिनी हियाँ से भाग ली। जरा जाए बहिनी, बहुत गरम बा। आई भल भेस गरम बा बहिनी, लावा हाली हाली पी, ना आई जाए बुढ़िया। आह, पेट भर गया। चला बहिनी, पी लिहन एक गिलास दूध बढ़िया मलाई मार के। अब भूख तो लागे ना दोपहरे ले, अब खाब मिले चाहे नौजे न मिले। अच्छा जाई बहिनी, गिलासवा निरमा उरमा से माज के धई दी, नहीं बुढ़िया देखे तो जान ही जाए। अरे बहिनी, बुढ़िया गिलासवा उठाए उठाए सूंघत है कि कहूँ गिलासवा में दूध तो नाय लाग बा, केहू पिए तो नाय ना। यस हई हमार बूढ़ा भतार काटो। लिया बहिनी, गिलास धोए माज के धई दिहन, आ दूधे में गिलास पानी मिलाई दिहन। अब चली जल्दी से खसक ली, बुढ़िया अउतिन होए। आही रे मोरी मैया, देखई है हमार सुधि। दूध धरे हई खौले के ताई हम भुलाइन गयन। अरे मोरी मैया, बही तो नाई गवा दूधवा। अरे मोरी माई, ई दूधवा एतना कैसे कम होइगा? उफलियाना नाई ना, उफलियान हुआ तो भगवानवा करिया अरिया जरूर गिरा हुआ। अरे मोरी मैया, तब का होइगा दूधवा? कौनो आए के पी त नाई लिहिसी बहिनी। अरे मोरी माई रे, ई दूधवा एतना पनिहार पनिहार कैसे देखात बा? अच्छा, एकरे माने आज फिर दूधवा पी लिहिस भतार काटी। मोटकी, ए मोटकी! का है अम्मा? कहाँ है मोटका, का करती है? हियाँ आवा जल्दी। अरे अम्मा, दुआर बहारत हई, झाड़ू लगावत हई। 24 घंटा तू झड़ुइया लगावत ही रहत हू मोटका। झाड़ू पोछा लगाए बाद में, पहिले हियाँ आवा तू। का है अम्मा? ई बतावा मोटका, एक भगोना दूध धई के गए रहन खौलाई का, अब आधा भगोना बचा बा। का होइगा दूध आधा भगोना का? अरे बूढ़ा, हम का जानी का होइगा, हम तो हियाँ आइन नाहीं रहन एक्कौ दाईं। कब्बे से तो हम दुआर बहारत हई। अरे बूढ़ा, हम तो इहो नाहीं जानती रहन है कि तू दूध धरे है खौलाई का। का रे मोटकी, उफलियानो नाहीं ना दूधवा, अब बहाव नाहीं ना, बहा हुआ तो भगोनवा में जरूर लागत। तो आखिर होई का होगा दूधवा? अरे बूढ़ा, बिलरिया पी लेहे होए। मोटका, सबसे बड़ी बिलरिया तो तू ही है। रोज दूध पी लिया थू निखार के, अब हम जब पूछी थी तो कहा थू बिलरिया पी लिहिस। आही रे मोरी मैया, जाए अम्मा, कवन कसम हम खाई कि हम दूध जो हाथ लगाए होई। तब का होइगा दूधवा मोटका? राम धे अम्मा, हम ना जानी कि का होइगा दूधवा। सही कहत है अम्मा, कवन कसम खाई जो दूध हम पिए होई? कहा गंगा उठाई ली अम्मा? भतार काटा, तू झूठा का गंगा उठाई सकत हू, तोहार कौनो भरोसा नाहीं ना। जब तू रक्षाबंधन वाली वतनी मिठाई आए रही खाए गयू, एक्कौ आँखी देखे के नाहीं मिली, तो तोहार कौनो विश्वास बा? कहा बूढ़ा, अबहीं कलिहे तो हम नैहरे से आयन है, अब कब हम रखिया वाली मिठाइया कुल खाए ली है? अरे मोटका, कलिहा तक धरी रही कुल मिठाइया, और जब से तू आयु तब से तो कुल चुकी गए। जा हा हा, इतनी दलिद्दरिन तू हयू कि एक्कौ चीज घर में बचाई नाहीं पावती तोहरे मारा। अरे मोरी माई हो, ये बुढ़िया हमका झूठा ये कलंक लगावती बा। हम दूध दूध ना पिया ना, ना मिठाइया खाए, तब बुढ़िया हमका कहती बा। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, ये धरती मैया फाट जा, हम समाई जाई यही में। अरे दादा। नौटंकी बाज मेहरारू, बंद कर आपन नौटंकी मोटकी। एक ठो बेटवा बा हमार बेचारा, सुखान कांटा हुआ चला जात बा। सोची थी कि दूध गरमाए दी, तिनची साढ़ी वाढ़ी मिलाए के दे दी, पी लिया करे एक गिलास दुइ गिलास संझा सबेरे, तिनची मोटाई जाए। मुला इनके मोटका के मारा बचाई पाए तब बैठा। अरे का भा रे माई, काहे चिल्लात है ऐसा? अरे भैया, ई तोहरी मेहरी से हम होई गई एकदम परेशान। अरे माई, अब काव कइ दिहिस मोटकी? काव कइ दिहिस? अरे भैया, दूधवा रोज निखार के पी लिया थे मोटकी, सढ़िया वढ़िया सहित, अतर के यही पानी डाल दिया थे। और जब हम पूछी थी तो कहा थे हो, उ तो बिलरिया पी लिहिस। हाँ रे माई, तब तो ऐसा ही थी, तो हमका दूधवा दिया थी खाए की ता। तब कही कि काहे ना दूधवा मीठा लागत बा, इतना पातर पातर काहे के बा? हाँ, तो पानी मिला दिया था भैया, पानी वही माई मोटकी। हम पानी वानी ना मिलाई था दूधे ऊधे में। झूठा मूठा बूढ़ा हमका का दिया है? हम दूध वूध ना पीत, कौन कसम खाई है? हमका झूठा मूठा बूढ़ा फंसा दिया है, रे मोरी मैया हो। भैया, ई तोहार मेहरी हमरे बस का बाई नाय, तू ही सम्हारा एका। अरे झिनकू के माई, जब दूधवा तुहे पियइन के रहत है तो पी लिया करा एक गिलास, मुला काहे पनिया वहमा मिलावत हू? हमार दिमाग ना खराब किहा ज्यादा, एका बताइ दिया थई। तू अपनी माई के विश्वास कइली है? विश्वास होइगा तुमका कि हम दूध पी लेहे हुआ बा? अरे नाही मटकी, हमरे कहे के मतलब बा कि पी लिया करा दूधवा, पिए के ताई थोड़ा केहू मिनहा करत बा। मुला दूधवा में पनिया का करे भर दिया थू? हम कहा थी अब की एक्को दाई कहा, तो अब जाता बद सुनबा एका जानी ली। हमें कवन जरूरत बा दूधवा में पानी डारे के? कहूँ कहिए मिठाइया खाए लीस, कहूँ कहिए दूधवा पी लीस। मारे यहाँ अति कई दे है तोहार माई, न सुख से खाए दिए, न सुख से पिए दिए। अब तू अपने माई के लइके रहा, हम जात हई अपने नैहरे। ये तो हमहिन हई दूधवा बहिनी, और मिठाइया हमहिन खाए हई। मुला बहिनी कमजोरी ना परब, ना ये कुल घरे हमका जिए ना देहे। बुढ़िया भतार काटी त और न जिए दे। रहा तू अब फैलहरिया, जात हई हम। अरे झिनकू को माई रिसिया ना, अम्मा के बाती के बुरा ना माना। चला लौटी चला, हम अम्मा के समझाउब। अरे अम्मा जान ही ना पाए होए, बिलरिया फुरे बहुत बड़ी बड़ी हैं अपने घर में, कि जान बिलरिया पी लिहे होए दूधवा। चला झिनकू को माई चला लौटी चला, तू चली जाबू तो हम कैसे रहब? हाँ?